कुछ नाई आवत है। ऊ का हो माई, कुछ बतइबे नाई किहू है हमें अभी ले कि काव होत है घर मा, काव नाई होत है, तब काव समझा मा आवत है, काव नाई आवत है? देखा बनवारी बेटवा, बिहाने तीज है, हैं? चौथ है, चौथ जानत होबो कि पलवारे के बरत रहा जाती है, तो बिहाने तोहार मेहरारू, ओकरे बाद मा छोटकी दुनो भूखी रही है, हैं? तो अबहिने तो कहिन है कि ए बूढ़ा, पैसा दे दे, जाई के हमरे बर बाजार के आई, तो पैसा तो है नाई, आखिर कहाँ से हम दे देई बनवारी बेटवा, तू ही बताओ। और तू हो तो एक पैसा कमाए के कहे, घर से चार पैसा गंवाए देत हो, कमाए के एको पैसा ना लेके आइबो। बिहाने गए रहा बम्बई तो का 200-400 रुपया नाई कमाए भर का रहे हो, वहाँ से आई के घरे बैठे हो, बताओ हमें कहाँ से घर खर्ची चली? हाँ माई, बम्बई तो गएन रहा, लेकिन वह चौथिया परि गई रहा, तो रोज फोन पर फोन, फोन पर फोन कोचत रही, त हम कहे नाई है, कमवो नाई ससुरा चलती है, तो लाओ घर ही का निकर चली, तब यह चला आयन है। तू तो आयो है, बहुत बढ़िया किहो है, लेकिन तोहार मेहरारू, तोहार मेहरारू जवन नाई है, उ हमारी करेजा खाई लिहे है। कल्हिए से कहत है, भौजी, बूढ़ा हमें पैसा दे दियो, हम बाजार करे जाबे, सिंगार के सामान लेके आई, ब्यूटी पार्लर में जाबे। तो बताओ आखिर इतना खर्चा कहाँ है, 8000, 10,000 कि जवन हम उन्हें रोजे शॉपिंग करवाई, हैं? कुछ नाई माई, तू रहै दियो, ओकरे बाद में जवन कुछ होई बड़की से, तावन हम निपट लेबै, हैं? आज बड़की जीजी जो कहूँ कुछ बोल दिहिन, तो हम उनसे निपटे खातिर तैयार रहब। जब घर में एक पैसा कौड़ी नाई है, तो आखिर शॉपिंग करे के कवन जरूरी है? लेकिन बनवारी बेटवा, साल भर में एक बार त्योहार परती है, बार बार त्योहार नाई आवती है, खाली एक बार ही आवती है, तो ओकर जीव छटपटाए के रह जाई, तो तोहरे जिंदा रहे कवन फायदा है? आखिर तोहरी नियत धर्म से तो भूखा पियासा रहत है। हाँ माई, तोहार बतिया सही है, लेकिन अब का करी, जब मजबूरी ही मजबूरी है, तो कहाँ जाई चोरी चंडलाई कैलाई? बड़की जीजी हो, लागत है कुछ गड़बड़ घोटाला है। तब्बे महतारी पूत बैठ के निश्चिंते में बतुआत हैं। हाँ ललका बहिनी, हमहू के लागत है कुछ गड़बड़ाई घोटाला है। अगर कुछ गड़बड़ घोटाला होई तो आज बूढ़ा के हम कुल कुल हाल ना करेन तो हमारा नाम बड़की जीजी नाई, इतना जान लिहें। मने बताओ, बिहाने चौथ है, हैं? चौथ में हमरे लोगन का चूरिया, तरकी, हर एक सामान के जरूरत पड़त है मेकअप के, लेकिन कौनो चीज के बदा नाई होती है। तो आज जो कुछ बोल दीहैं तो बाजारी महकी तो कौनो हिल्ला से लइके आइब, लेकिन घर मा उ मियर के हंगामा खड़ा करब कि टोला मेहर्रा गाँव गढ़ी सब केहू देखिहैं। हाँ, हाँ, काहे नाई, काहे नाई बड़की जीजी, जबले ऐसन तू नाई करबू, तबले बूढ़ा के आँख उज्जर नाई हुई, लाले लाल बना रही, समझियो? देखो, वहीं आई जाती है बिटिया, काव काव नाई आवत है, कवन कवन सामान नाई लावत हिन, लेकिन पतोहन के लिए उनके लगे कुछो नाई है भुजावे के। बताओ, केतना के बर्दाश्त करी? अरे, त्योहारे पा वस हुए तो चलो बर्दाश्त कइ लियो, त्योहार पा तो नाई बर्दाश्त होता है भैया। अरे, ई कहाँ जात ही हो बड़का? आय? ललका, ई दुनहा जने सज सपर के कहाँ चल दिहु है दादा, भिनहवै भिनहवा? देखो बनवारी, भिनही नाई है कि भिनही है, दिन के दुपहर होइ गए, 1 बजती है 1, तो जात रहन है बजारे कुछ सिंगार के सामान खरीदे। हाँ बड़के जने, बड़की जीजी सही कहत ही, ना तो हथवा मा चूरिया है, ना सेनुर है, ना टिकुली है, ना लाली है, ना बिंदी है, कौनो ऐसन सिंगार के सामान नाई है। तो बताओ, बिहाने चौथ है, चौथ मा का लोग पहिरिहैं, हैं? वैसे तो रहतो नाई ठिकाती है, उहो सोहागे केर बात है, हैं? बताओ, तो नाई है कुछ पैसा वैसा दे दियो, ओकरे बाद न चल के हमरे दुनहो जनी बाजार कई आई। अब नाई अगर उ होई तो सथवा मा तुहू चला चलेव, पैसवा दई के वहाँ से तू निपट आयो। देख लियो भाई, दुनहा जनी बात हमार सुन लियो, घर मा एक्कौ रुपया पैसा है नाई, तो तोहरे पचन अब की बार गरीबी मा निपकाय लियो। कौनो ऐसन जरूरी नाई है कि अमीरी देखावो, सब केहू जानत है, समझियो कि केतनी गरीबी है। और अब की बार रही तो जतनी सामान कहबू वतनी सामान लाई के हम दे देबै, तोहार घर ही बलवाए देबै ब्यूटी पार्लर वाली के, और घर ही मेकअप कई के तब जाई, समझियो? देख लियो बड़े जने, काम करत करत मरि गयन है, लेकिन न तो खाना केर बदा भवा है और न तनी भर वठंगई केर बदा भवा है, समझियो? और काम करवइबो ना टिसू पर, और पहिरावे ओढ़ावे के रही, सुहागे के बात आइ जाई, तब ऐसे आपन गरीबी देखाइ देबो, समझो? अरे नाही रे ललकी, ऐसन कौनो बात नाही है कि कौनो बात हुए। गए रहा कमाए खटी, वहाँ से हाथ झुलाए के आवा है, घरहूँ से घर पकाए दीस है, तो बताओ आखिर हम काव बेच देई? कुछ घर में गल्ला पाती तो नाही है कि लेके जाई वहाँ बनिया खिया तौलवाए देई, 2-4, 10 रुपया, 50 रुपया मिल जाई, कम से कम कुछ नाही मिली तो सेनुरा बिंदिया तो मिल जाई। लेकिन का करी, जाओ देखो अगर देई सिंगरवा वाला तो उधारे ले लिहो, और नहीं तो चली आए वहाँ से, फिर आगे पीछे अपन आई है मंगवाए देबे। आगे पीछे का मंगवा देबू हो बूढ़ा, आगे पीछे का मंगवा देबू? बिहाने चौथिया है, तो आगे पीछे लइके का करबे? बिहान वैसे बैठी जाबे, जैसे लागे कि हमरे मर्दे नहीं है, हम पहिरे ओढ़े के नहीं जानी तहन। बताओ, जौन मेर के तू बात करत हो, बिटिया खातिर काहे इतना तो सामानवा पहुँचा दिहु है तिउहरिया? काहे दिहु है बताओ? नवा साड़ी लइके आयु, साया लायु, ब्लाउज लायु, और कुल सामान लइके आयु, तब बिटियावा के दाईं पुरियाई गए रहा, नाई गरीबी आई रहा, पतोहिया के पजी गरीबी आई गवा है तोहे। चलो हो ललका, चलो देखी तहन आज कौनो सामान मिली तो ठीक है, आ नाई मिली तो कहूँ चोरी चंडलई कइके लइके आवा जाई, भले पकड़ जाई, भगवान के ऊपर छोड़ दिया जाते है। हाँ बड़की जीजी, तोहार बात तो सही है, नाई मिली तो वहीं तार तुड़ देखा जाई, दुई सियलहा चुरिया उठाए के भर लिया जाई, वहाँ से लइके आराम से निकल आवा जाई। अरे ललकी, ई कौने केर घर हुए रे? बहुत झक्कास बनवाइस है, बहुत झक्कास बनवाइस है। कौने के घर हुए दादा, देखबे मा लोभित आवत है। अरे बड़की जीजी, जानत नाई हियू, वनही दखिनाही जीजी केर हुए, दखिनाही जीजी केर। और क्या बनवाई, वनही केर यह साइत पैसा ज्यादा है। अरे बहिनी, काव करबो, कहावत नाई कहा है कि जेकर बना सढ़वा तेकर बरहो मास। हैं? तो जेकर असाढ़ बना है, तेकर बरहो मास केर है, और जेकर नाई बना है, तेकर कुछो नाई है। अरे बड़की जीजी, आओ, आओ, आओ दादा, कहाँ उपराई परी बपई? हैं? दुपहरियावा मा। आओ बैठो, पानी वानी पी लो, तब जाओ। आओ दादा, कहाँ जात हियो? तोहरे पछन। ओ ललका बहिनी, तू हुई संघरिया मा? हाँ, दखिनाही जीजी, संघरिया मा हमहू रहेन, तब गोड़ धरी तहन। खुश रहा ललका बहिनी, खुश रहा। और बताओ, लड़िकवन के का हाल चाल है? तोहरे छोटकू केर का हाल है, बूढ़ा केर का हाल है, बुढ़ऊ केर, सबके हाल खबर बताओ। बहुतै बढ़िया है दखिनाही बहिनी, बहुतै बढ़िया है। जैसे भगवान के करे के चाही, वैसने बढ़िया किहा है। अपने बताओ। बस बड़की जीजी बस, आप लोगन के कृपा से सब कुछ भरा पूरा है, कौनो चीज के कौनो दुख तकलीफ नाई है। बैठो, पनिया पी लियो दादा, काहे खड़िया मानी हियो? हे दखिनाही जीजी, देर बहुत हुअत है, वतना तेज घमवा हुअत है, त पानी ना पियावो। और जात रहेन हमरे पछन में चौराहवा पा तनी चुरिया तरकी खरीदे के रहा, बिहाने चौथिया नाई हुए, त कहेन कि नाई है, चलो तनी शॉपिंग कई आवा जाए, त इहे जावा जात रहा गए। अरे दादा, त संघरिया हमहू अगुआरत रहेन, त नाई है, रुक जा, तनी कपड़वा पहिर लियई सटर पटर, हमहू संघरिया मा निकर चली। जायब ना, रुक जा, हम कपड़वा पहिर के आई तहन। जा ये दखिनाही बहिनी, हमरे पचन यहीं खड़ी हिन, तू झटर पटर पहिर के आओ, नीचे हिन त रहो हमरे पचन के बतिया पा, हमरे यहीं बैठ के अगुआरिया करी तहन तोहार, जाओ। काव कही जीजी, जब से हम अकेले घर बनवाए लिहन है यही लंग, तब से हमार तनिको मने नाई लागत है, ऐसे मुहारी पर कुर्सी लगाए के बैठी रहब। कब केहू आए जाए बोला बतवाए ले, कब केहू आए जाए बोला बतवाए ले, यही दिन रात सोचित गुनित हन, लेकिन एक चिरई के बच्चा नाई देखाती है। आज के जाने कैसे भगवान तोहरे पचन से भेंट करवाए दिहिन। अरे दखिनाही जीजी, त मने आखिर ई बताओ, भगवान भेंट काहे नाई करवाई हैं? आय? संगे उठत रहिउ, बैठत रहिउ, हंसत रहिउ, बोलत रहिउ, खात रहिउ, पियत रहिउ, सूतत रहिउ, जागत रहिउ। अब आज घड़ी जब तू दूरिया पर बनाए लिहिउ है घरा, तब सबके लिए पहाड़ होई गवा है। ना तुहीं सज सपर के जाए पावत हिउ, आ ना हमरे ही पचन आए पाइत हन। त नाहीं है, चलो दियर ना कराओ, नहीं तो घाम होई जाई। देखत हिउ केतना कस के लूह चटका है। इनके कमाई मा भगवान कैसन बरकत दिहा है, देखो केतनी बढ़िया बढ़िया से कुल घरौ बनवाए ही। हई देखो लिचिया के पेड़वा दादा, कैसन गजबे फरा है रे हमार बपई, हमरे तो देखबे लालिच लागत है रे ललकी। यही मना कहती है लाओ चार ठो तूर के खाए लेई। अरे नाही बड़की जीजी, ऐसन नाही करे चाही दादा। मने बिहाने चौथ है, आज तू चोरी करबू त कवन हाल होई? जब दखिनाहिन जीजी के हुए त नाही है बहिने मांग लिहौ और खाए लिहौ चार ठू। लेकिन ललका बहिनी देखौ, हम अपने मन मा ही के हन कि आज चाहे यक्कई सियलहा चुरिया चोराइब, लेकिन आज हम चोरी कइ लियब। मानब नाई कि मानि जाबै, काहे कि आखिर चोरिया नाई करबै त पैसवा देबै कहाँ से, हैं? अरे बड़की जीजी, जो रहिए मा तू कुल सोच के चलत हियो, आ जब कहूँ पकड़ जाबो, तब कवन हाल होई? तब तो वहीं चुरिहरवा मारी एकदम से बेइज्जतै बेइज्जत कइ दियई। तब ऐसा ना करे बड़की जीजी, नहीं तो वहीं देखो हजो हजार के भीड़ भिड़क्का रहत है, केतनी बड़ी बवाल खड़ा कइ देई एक ठो चुरिया खाती, अउर उहो सोहागे के बात है, हैं? एक बाह चुरिया खाती तू चोरी कइ लेबो, पूरी बाजार भर मा तुहैं बेइज्जत कइ देई। तो ऐसे बढ़िया है चोरी ना किहो बड़की जीजी, वही मा हमरो पचन के बदनामी ना करवायो। जाओ कुछ हुआ, हम चोरी कई कई तब रहब, मानब नाई ललका, आज देख्यो चाहे। चलो। अरे चुड़िया वाले भैया, काव हिसाब, काव रेट चुड़िया दिहो हो? देखा भाई, दोपहर के टाइम है, अगर लिए के होई तो हमरे सामान पर मोल भाव किहो, नहीं तो आपन आपन रास्ता नाप लिहो, समझियो? अरे बड़की जीजी, ऐसन लेखा बात करत है जैसे लागत है मनई मनाई रहत है चुरिहरवा। कहाँ आई के कौने दुकान पर फाट परी है? अरे ललका जीजी, जनतिउ नहीं, बड़े ठग, बड़ा बेईमान है। एकरे खिया केहू सामान नाई लियत है। हम तो केहू आई, केहू भर नाई लियत है। आइत हन जब, तब देखित हन एकर ऐसे दुकनिया ऐसे कैसे बना रहती है। वहमें महकी कुछ नहीं अत्ते से वत्ते हुअत है। अरे तो कहाँ से अत्ते से वत्ते हुई दखिनाही बहिनी? देखत हियो कौने लेखा बात करत है, कस्टमर से ऐसे ही बात किहा जाती है, हैं? तोहार माई दादा तुहें कुछ सिखाइन नाई है? जब सिखाए नाई रहा, तब का करे खातिर इतना बड़ी दुकान किहव रहा, बताओ? देख लियो मैडम, सामान लिए के हुए तो सामान के बताई रेट, और नहीं तो अपन रास्ता नाप लियो। हमरी दुकानी पर ई स्टेज ना बनाओ, समझियो? जाए के दूसरा दुकान देखो। जतना जिद्दी तू हव दहिजरी पुतऊ, वतना ही जिद हम बनाए हन। आज चाहे यक्कह डब्बा चोरी करब, लेकिन हम तोहरे चुरिया के चोरी आज कई के तब रहब। देखित हन तू बड़ा कि हम। हाँ, लिए के है हो चुरिया है भैया, लिए के है। बताओ दमवा। देख लियो चाची, ई 50 रुपया दर्जन है, ई 80 रुपया दर्जन है, 120 रुपया दर्जन है, ई 250 रुपया दर्जन है। अब कहो तो जौन लचकन वाला है, 250 रुपया दर्जन है, हैं? कहो तो यही वाला पैक कइ जाई, और नहीं और कलर देखा चाहो तो देखो साइडिया मा कुल लगायन है, जवन तोहरी समझ में आवे वही कलर तू बताइ दियो, हम निकाल के तोहर पैक कइ देबै। सब 250 रुपया है। देख लियो बड़की जीजी, चुरिया तरकी पर तो मोल भाव नाई किहा जाती है। जवन मांगत है मुँह मांगा दई के, ओकरे बाद में लइके अपने घर का चली जावा जाती है। लेकिन तू मोल भाव करत ही, नाई ठीक लागत है हमें। हम नाई जानत रहे, नहीं तो हम तोहरे संगे साथे बाजारे में आइबे नाई करीते। ए चुरिया है चाचा, चुरिया है चाचा हो, हो पिछवा लंगिया देखा तो, वही देखो जैसा लागत है कि वही छिपकली घूमती है। कौने लंगिया हो मैडम, तू देख ली हो छिपकली घूमती है, हैं? कौने लंगिया देखत है? अरे वही लंगिया देखी तहन, वही जौन कोनवा नाई है, वो ताका वहरीन मुँह घुमाउते ही नहीं है, ओकरे बाद ना कहती हो कि कहाँ तू देखत हो, कहाँ तू देखत हो, मुँह घुमाई के देखो कितनी बड़ी छिपकली घूमती है, लागत है पूरी खराब कइ दिहे है सुसु कइ के। अरे नाही मैडम, ऐसन कौनो बात नाई है। लाओ तनी देख लिया इता, कहीं मैडमवा सही है तो नाई कहती है कि छिपकली घूमती है। ले हो ललका बहिनी, ले आओ, अपने बेगवा में जल्दी से धरो, चैनवा खोल के। वही लंगिया ताकत है, देखो छिपकली हेरे में बाझे है, धरो झटक से दादा। तू तो और ढुसरे ढुसरे किहे रहत ही। अरे हे मैडम, हे मैडम, ई बताओ कि आखिर उ चुरियावा काहे लुकवावत हियो? हैं? काहे लुकवावत हियो, बताओ हमें। अरे नहीं चुरिया है भैया, हम नाई लुकवाइत हन, यह बड़की जीजी चोराइन है, हमें कुछ ना कहो, कुछ ना कहो भैया, हम कुछ नहीं कहन है। यह देखो एक डब्बा चुरिया यह पहिरन है 250 वाला, ओकरे बाद ना यही के पैसा दिहन है, हम नाई चोरायन है भैया, हम नाई चोरायन है। तब आखिर के चोराइस है, हैं? के चोराइस है? हम वही लंगिया ताके लागेन है, छिपकली घूमत रही, इतने में तोहरे निकाल ली वह चुरिया, हैं? बताओ ले हाल, ई उमिर होइगा तोहरे पचन का डर नाई लागत है, चुरिया तरकी चोरावत के, हैं? बताओ। बड़की जीजी हो, कहे न रहा हम, लेकिन ई तू आपन हाथ देखाइ दिहु, हथला फेर दिहु, मानिउ नाई। अब देखो केतना फजीहत करी तू, हैं? हाँ, चुपाई मारा भली भाई, काव तू बोलत हिउ, कुछ नाई होई, अब देखे चाहे। लाओ, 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 यही लंगिया लाओ, चुरिया, यही लंगिया लाओ तो, नहीं तो अब उतर के आई गए ना, तो इतना हम बदनाम कर देब, इतना बेइज्जत कर देब तोहरे पचन का, कि तोहरे पचन कबो बाजारी में आइबे लेकर चुरिया तरकी खरीदे खाती, समझियो? हाय रे बाप, सुहाग के चीज है, तोने वहां से आई है चोरी करे। अरे मांग लिहे होतियो, नहीं तोहरे पैसा कौड़ी रहा तो हम उधारी में दे देइत। न वैसे दे दिए कि हलो ले जाओ पहिर लियो, तो चोराई के लइके जाबो। देखो बाबू भैया, आओ देखो, या घुसैत, ए खेलावन, अरे यह लंगिया आवा हो, यह लंगिया, हई देखो, देखा मा लागत है कि केतना बड़ा आदमी घर के हुए, करत ही चुरिया केर चोरी, आय? आओ देखो, आओ, आओ, आओ। गजब कै मिटायु बड़की जीजी, गजब कै मिटायु। अब जो कहूँ हमरे जान पइहैं कलुआ के बप्पा, तब आज हमार तो लिहड़िया उतार लीहैं कि जब कहे न रहा, वन्हरन के नाता हम यह आई के घर बनाए लिहन, तब काहे वन्हन के संगे साथे मा गए बाजार करे खातिर। जा बड़की जीजी, हमें तू मिटाए दिहू, यही बजरिया मा फजीहत करवाए दिहू। देखो बड़के भैया, झूठे फुरमा कहि के यक सियलहा चुरिया हमार चोराए लिहिन है। जा ये दुलहिन, यह उमिर मा तू चोरी करत हियो, आय? भगवान खिया नाई पैठारी लागी। औ हौ, चुरिया के चोरी कइ लिहू, आय? यक सियलहा चूरी मा तू का पाइ जाबो? बताओ, पूरी जिंदगिया तोहार कट जाई, जवन तू आज चोरी किहिउ है। अरे बड़के भैया, मने देखे मा लागत है कि केतना स्टैंडर्ड घर के हुए, लेकिन काम करत ही चोरी के, आय? बताओ, जब हमसे कहियो रहा, एतना घटायु बढ़ायु, हम एतना चुरिया पहिराए दिहन एतने पैसा पा, तब आखिर काहे हमार चुरिया चोरी किहिउ है? हैं? बताओ, एम्हे तू बताओ, ओकरे बाद मा जवन डाँड़ अवसान हुअत है, तवन हम लइ जाइत हन। और नाई अगर दिहैं, तो इनके मरद के, इनके सास ससुर के बलाई के, इन्हें हम बहुत फजीहत करब कि जिंदगी मा कब्बो चोरी ना करें। देख लियो चाचा, आपके जवन पैसा हुअत है, तवन पैसा लइ लियो, लेकिन हम हाथ जोड़ित हन, गोड़ धरित हन, हमें फजीहत ना करव। नाई हम जानत रहन, देखेन चुरियवा एतनी सुंदर सुंदर रहा त हमार मना डोलि गवा, यही के नाता हम एक सियलहा चुरिया चोराई लिहन है।